मचिया ही बैठी है सासु हो त बहू हर जिया रजी करई, बहू हर जिया रजी करई हो। मोरी सासु रतिया मा देखनी सपनवा हो, सपना बड़े सुंदर हो, सपना बड़े सुंदर हो। ओ मोरी सासु सपने मा करथु विचार हो, सपना बड़े सुंदर हो, सपना बड़े सुंदर हो। मोरी बहू हर केकरे न जनमे भैया रामा हो, केकरे भैया लक्ष्मण हो, केकरे भैया लक्ष्मण हो। मोरी बहू हर केकरे न जनमे भरत भुअला हो, सपनवा यतरा सुंदर हो, सपनवा यतरा सुंदर हो। ओ मोरी सासु कौशल्या जी के जनमे हई रामा हो, सुमित्रा जी के लक्ष्मण हो, सुमित्रा जी के लक्ष्मण हो। मोरी सासु केकही के जनमे भरत भुअला हो, सपनवा बड़ा सुंदर हो, सपनवा बड़ा सुंदर हो। ओ मोरी बहू हर किया का लिखा है बनवास हो, त किया का राज मिली है हो, त किया का राज मिली है हो। रामा का लिखा मधुबनवा हो, संगे मा लक्ष्मण भैया हो, संगे मा लक्ष्मण भैया हो। मोरी सासु राज लइहैं वाई भरत भुअला हो, सपनवा बड़ा सुंदर हो, सपनवा बड़ा सुंदर हो। भौजी, ये भौजी, हमरे सबही जात है पढ़े भौजी। ए राधा, पढ़े जात है बिट्टी? हाँ भौजी, पढ़े जात है। हम कहेन भौजी से बताइ दी, तो वही लागे जाई। हे बच्ची राधा, अलमारी पैसा रखे है, जा अपने खर्ची भरे का लइ लिया, जानती है बच्ची? अरे नाही भौजी, वोका कौन जरूरत है, कौनो खर्चा ना है हमरे लगे, जानती है भौजी, सब कुछ बाय हमरे लगे। कापी किताब तू खरीदिन के लाग दे देहे बाटू, काव खरीदे के बा जौन उहे पैसा देती है? ए भौजी, तू पैसा रखे रहा, तुहे कौनो पता नन कब काहे जरूरत लाग जाए। फालतू में भौजी हमरे पीछे खर्चा करती है। ए भौजी, तू अपन पैसा रखे रहा, कौनो खर्चा नाय ना। ए बिट्टी राधा, तोहार कौनो जी स्कूल में खाए के मन कहे नहीं, कुछ लियन का मन कह दीस, तोहार सखी सहेली खात रही है, तो बतावा, तोरे लगे पैसा नहीं रहे, तू तो सोचबू कि आज हमरे लगे काश हुआ तो हमहू खाए लीत, हमहू चीज ले लीत। ये बच्ची, जौन हमरे लगे बाय, तवन हम तुहका दीत है। जानती है बच्ची, सैगर तो है नहीं कि सैगर दी। ए भौजी, तू चिंता ना कर, तोहार ये तीनों ननद जौनी है ना, बहुत समझदार होइ गए बाटी। तोहार मजबूरी हम सब समझत हई भौजी, जानती है। ऐसे भौजी, तू चार पैसा कमाए के इकट्ठा करती है, तो तू मतलब की ताय इकट्ठा करती है भौजी। फालतू पैसा हमें ना दिया खर्चा करे का, जानती है भौजी, नहीं तो उ लौट के फिर आए। ए भौजी, हमें का, तू तो दे देबू, हम तो उड़ाए देबे। और तुहें तो पूरी घर के जिम्मेदारी देखे के बाय, तोहरे लगे ना रहे, कौनो चीज के जरूरत पड़ जाए तो घर में कहाँ से लाग धरबू? ए भौजी, तू पैसा रखे रहा, जब तुहें जरूरत लागे तब उ पैसा खर्च किहू। जानू भौजी, हमका रहे दिया दिए का। ए बिट्टी, हम सब समझित है, जानती है बच्ची, हम केतनो कोशिश करबे, लेकिन सासू माँ के जगह कबो नहीं ले सकित। जानती है बिट्टी, जवन हमरे लगे थुअर मुअर है, जा ले लिया अपने खर्चा बर्चा भरे का। जानती है बिट्टी? अच्छा ठीक है भौजी, जब तू हमें इतने प्यार से देती है तो हम जात ही लइ लेबै। ए भौजी, हम जात ही स्कूल, आपन ख्याल रखियो। आए भौजी। ठीक है ननद जी, तू जा, हम आपन ख्याल रखब। जानती है बिट्टी, ठिकाने से जाऊ अपने रास्ता से, केहू से बोलियो चालियो ना, ए बहिनी। हाँ हाँ भौजी, तू चिंता ना करा, तू कौनो शिकायत पावे का तुहे मौका ना देबे, जानू भौजी। हे भगवान, दिन रात इतनी मेहनत करीत है, सिलाई करीत है, लेकिन जेकै भौजाई दर्जी, वकै ननद फटहा पुरान कपड़ा पहिने। कितनी बेइज्जती, कितनी बदनामी के बात यह है। हम सोची थी हमार ननद कब फटहा पुरान ना पहिने, हम नीक नीक सिली थी, नीक नीक अपनी ननद का पहिनाई हम तीनों का, लेकिन हमरे लगे तो कब नीक नीक कपड़ा खरीदे के रुपया नाय बटुरत कि अपने ननद की ताई हम नीक नीक लाए लाए बढ़िया बढ़िया कपड़ा सिल सिल पहिनाई। हम का करी, का न करी? हम तो सोचे रहन हमरे सास नाय ना, सास की जगह पे अपन तीनों ननद का कबो एहसास न हुए दियब कि हाँ, उनके माई नाय ना। लेकिन गरीब भाभी जौन यहाँ है, गरीब भाभी तो एक अच्छी भौजाई ना बन पाएन, तो कहाँ से माई के हम दर्जा दे पाउब अपने तीनों ननद का? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, ये गाड़ी आगे कैसे पार हुए, कैसे ना पार हुए। इतना बढ़िया ननद जी की ताई कपड़ा बनाए रहन, लेकिन इधर उधर बेफर्जी बात सोच के दिमाग बट गवा हमार, कपड़ा हमरे ननद जी के खराब गवा। अब हम का करी, का न करी? इतने भरोसा के साथ हमार राधा बहिनी कपड़ा देहे रही सिला के कि भौजी हमरी ताई नीक के कपड़ा बनाए दिहु, लेकिन हमरे ननद जी के कपड़ा खराब ही गवा सिलल। हम का करी, का न करी? कैसे बताउब अपने ननद जी से कि हम सिलन बच्ची तोहार कपड़ा खराब ही गा? अगर बताउब तो हमरे ननद जी के दिल टूट जाए। कवन मुसीबत भगवान हमरे ऊपर डारत बाटे। हाय रे गरीबी आई, हाय रे गरीबी, जियई न दियई गरीबी, गरीबवन के जियई न दियई गरीबी, गरीबवन के। अरे संगीता बहिन, संगीता बहिन, जैसे लागत बा केहू दुआरा पे गोहरावत बा। जाई देखी त के आय गोहरावत बा। अरे चाची, कौनो काम बा, गोहरावत रहू का? अरे हाँ बहिनी संगीता, उ का है ना, हमरी बिटिया के शादी नकचानी है, तो तोहरे लगे लाइन लहंगा सियावे के ताई। जानती है बहिनी संगीता, जानती है, 2 दिन के बाद हमरी बिटिया के शादी बाय, और जल्दी लहंगा बनाए के दे दू। अच्छा बहिनी, नहीं तो टाइम से न दे पाबू तो हमरे बिटिया का विदाई कैसे हुई? लहंगा पहिन के हमार बिटिया विदा हुई। ठीक है चाची जी, लावा दिया, हम कोशिश करब 2 दिन के अंदर में तोहरी बिटिया का लहंगा सिल के तैयार कर देबै। जानती है चाची जी? अरे वाह चाची जी, बिटिया के ताई लहंगा के कपड़ा तो बड़ा सुंदर लेहे बाटू। ए चाची, बड़ा प्यारा कपड़ा बाटे, बहुत सुंदर लहंगा बने हमा। जानती है चाची? अरे हाँ बहिनी, उ का है ना, बहुत बढ़िया कपड़ा देख के लेहन, मखमल का कपड़ा आटे। जानती है बहिनी? और फिर रही बात, का शादी रोज रोज हुअत है? एक्कै दाईं शादी हुअत मनई, एक्कै दाईं ये लहंगा आ चुनरी ओढ़त है, बेर बेर ना ओढ़त है। एक्कै दाईं मनई दुलहिनी बनत है। तो ऐसे हम कहेन, हमरी बिटिया के शादी होती है, तो हम तनिका नीक के अपनी बिटिया के ताई लहंगा महंगा वाला खरीदी, जानती है? तो महंगा वाला मखमल के कपड़ा देख के लाए नी। और हाँ संगीता बहिनी, तोरे तीन ठे और ननदिया हैं, और तीनों शादी करे लायक बाटी। तो का बहिनी, अपनी ननद के शादी कब करती है? हाँ संगीता बहिनी? अरे चाची जी, अब हम का करी? उ का है ना, हम दो जने मिलके बहुत कोशिश करत रही, ननद की ताई अपने लड़का हेरित है, लेकिन कहूँ लड़का अच्छा मिलत नाय बा ननद के जोगे हमरे। जानती है चाची जी, यही से ढिलान है अपने ननद के शादी करे के ताई, नहीं तो शादी तो तय कइन दीत। लेकिन बस रही बात, कहूँ अच्छा लड़का नाय देखात बाटे कि कहूँ अच्छा लड़का, अच्छा घर बर देख के अपनी ननद के शादी करी। फिर रही बात आजकल का चाची, महंगाई के जमाना, जानती नहीं है, बिना दहेज के केहू शादी करत नाय। जिकिंचा बड़ मनई अमीर रहे, उ दहेज मांगे जरूर। फिर चाची, हम गरीब दर्जी, दिन रात कपड़ा सिलित है, एक एक पैसा जोड़ित है, तो कहाँ से बड़े घरे अपनी ननद के रिश्ता तय कइ दी, अच्छी शादी करी? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा चाची, हम करी तो का करी? अपने तीनों ननद के शादी कैसे करी? हमरे लगे तो तनी रुपयो पैसा नाई बाय। इतना सिलाई कइ के रुपया कमाई थी, सब यही घर के खर्च में खतम होइ जात है। तो कहाँ से हम ननद जी के रिश्ता तय करी, कहाँ से हम उनके शादी करी? बिना पैसा कौड़ी के शादी नहीं होइ सकत ए चाची। अरे संगीता बहिन, वैसे तो तोहार तीनों ननद देखे में बड़ी खूबसूरत हैं, जानती है बहिनी, बिना रुपयों के रिश्ता तय होइ सकत है। का है ना, सुंदर बड़ी बाटी तोहार नंदिये। इतनी सुंदर लड़की, जहिन देखे उहे लोग ले, पाँचों मिनट न लागे। अगर तू कहो तो हम हियर ढूंढ के तोरे ननद के शादी का रिश्ता जरूर लगाए दी, बिना दहेज के। जानती है संगीता बहिन? अरे चाची, बिल्कुल, नेकी हुआ पूछ पूछ। हम तोहरे बात पर एकदम भरोसा रखी थी ए चाची, जवन करबू हमरे ननद की ताई सब अच्छा करबू। और तू हमरे ननद की ताई रिश्ता हेरा चाची, हम शादी करे के ताई तैयार रही। ए चाची, अगर हमरे तीनों ननद के रिश्ता तय होइ जाए, अपने तीनों ननद के हम कन्यादान कइके उनका ससुरे भेज दिया, तो तोहार जिंदगी में कबो एहसान न भूलब। जानती है चाची, हमरे ननद के कहूँ न कहूँ से देखा, रिश्ता जरूर लगाओ चाची, हम तोहरेन भरोसा यही अब। अरे हाँ, हाँ संगीता बहिन, तू चिंता ना करा, हम तोहरे नंदिन के एक से एक बढ़िया लड़का के साथे शादी करवाउब, जानती है बहिनी? ठीक है चाची जी। अच्छा तो फिर हम चली थी आए, लहंगा सिल दू, तो वही लागे लाउब हम पैसा देब, और लहंगा लइके जाब आए, बढ़िया डिजाइनदार सिलू ये बहिनी। ठीक है चाची जी, हम बहुत बढ़िया लहंगा सिलब तोरे बिटिया की ताई। ये चाची तू चिंता ना करा। कुछ समय बाद। अरे बहिनी मनोरमा। अरे हाँ बहिनी राजेश्वरी, आज कहाँ से भुलाइ गई रहिया? आए बहिनी। अरे बहिनी मनोरमा, तू कहत रहू कि कहूँ बढ़िया अच्छी लड़की देखू, सुंदर सुशील, तो बताऊ, या काते ठौरे सदिया निपटाउब कइके। तो ये बहिनी, उहे तोरे बेटौनन का रिश्ता लइके आई यही। जानती है, लड़की बहुत सुंदर है, तीन ठवर बाटी वनही के घरे के तीनों वही। जानती है, इतना गजब के बाटी लड़की कि पूरा लाजवाब ही है। तोरे बेटवन के साथे गजब जोड़ी जमे, हम का बताई, बहुत सुंदर जोड़ी जमे। जानती है बहिनी मनोरमा, हमार कहा मनतू तो भाई रिश्ता तय कइ लिया तू। ई का कहत है बहिनी राजेश्वरी? हमें सुंदर लड़की की जरूरत न रही। हम सोचत रहे ना, जौने लड़की के साथे अपने बेटवा के शादी करी, बहुत सुंदर रहे। यही से आज तक हम अपने बेटवन के वही बियाह ना केहन। और जो तू कहत यहाँ, तो जरूर लड़की वे सुंदर होइहैं। हम बिहाने चल के लड़कीवन का देख ली थी। जानती है बहिनी? ले बहिनी मनोरमा, एक चीज के कमी बाय बस, और कौनो कमी नाय न है लड़कियन के अंदर। जानती है? कौन कमी बाय बहिनी? अरे बहिनी, उ का है ना, बिना माई बाप के बिटिया यही, भाई भौजाई हैं, और सब गरीब हैं बेचारे। अब का करें, उतना दान दहेज भाई ना दे पइहैं, जानती है? उनके दिए के कुछ ना, बस खाली अपन नंद का बियाह कइ दइहैं। नहीं तो कहा दहेज मांगी चली, बिना दहेज के शादी करे के हुए तो रिश्ता लइके जाई उनके घरे। अब बिटिया तो भाई बड़ी सुंदर है, जानती है? ये बहिनी जानती है, भगवान के दुआ से हमरे सब कुछ भरा जरा बा। हमें दान दहेज केहू का नाहीं चाही, हमें लड़िका शुद्ध मिल जाए सपूत और सुंदर सुशील बिटिया चाही हमें, जानती है? जैसे चाहत रहन वैसे अगर हुए तो जरूर हम शादी करे के तैयार यही। हमें दहेज एक्कौ ना चाही, हम बिल्कुल एक दहेज न लाउब उनके घर से। बस खाली हमें हमार पतुआ एक सेट कपड़ा में विदा कर दे तो एक सेट कपड़ा हम विदा कराए के लड़की का लइके चली आउब। हाँ तो जा लड़की देख ले, लड़की तीनों पसंद आई है तुमका, जानती है? तीन बिटिया बाटी उनके। ये संगीता, संगीता, ई लिया कुछ पैसा लावा ही। मुश्किल से आज गोदाम में बोरी ढोवे के मिल गा रहा, तो दिहाड़ी कइले हन 1 घंटा, जानती है संगीता, तो 500 रुपया पाए गए खर्चा पानी। ये जी, पहिले तू हमें ई बतावा, एतरी महंगाई बाय, आ तू 500 रुपया लाए के हमका देत बाटे, ये 500 रुपया में का खरीदब जाके बाजार में? 500 के सब्जी ले लेबै, झोला में धइ लेबै, झोला ना भरे। बतावा, 500 मा कैसे घर गिरस्ती चले आए? तू 500 रुपया यह कमाबा तो घर के खर्चा तो ना चल पाए 500 मा, जानता है? अरे यार संगीता, मजबूरी समझा करा। जानती है, ये समय पे उ समय होइ गए बा कि कौनो निजी काम तो मिलता ही नाहीं ना कि कुछ दिन करी तो रुपया जनाए, फुटफैरिया कमाई ऐसे हुआ था। ये का करिए संगीता, जानती है, हमरी तोरी तरह न जानी केतना मनई भूखा बैठा बाटे, खाए बिना मरत बाटे। ई तो गोदाम मा 2 घंटा बोरी ढोए का मिल गा, 500 रुपया कैसे न कैसे करके कमाई लेहन, तो लइके चला आएन। हम कहन आज घर के सागे सब्जी के खर्चा चले। अब का करी, जब ना कहूँ दिहाड़ी निजी लागत है, तो फुट्टे फैरिया ऐसे मिल जावा करती है, यह सब घर का खर्चा चलती है। अब का करबू? ए जी, जानता है, मनोरमा जी आई रही अपने घरे, अपनी बिटिया का लहंगा सिलावे शादी के, तो एक ठी रिश्ता बताई के गए बाटी, वह सब काल आवत बाटे देखे बिट्टी हन का। बहुत बढ़िया जानो लड़िकवे बाटे, रहीसे घरे गेदहरा है, कौनो बहुत चाई फाई नाय ना, जानता है जी। चला ठीक बा, जब आवत है देखे तो आवे दिया, का दिक्कत बा? पानी वानी के व्यवस्था करे के पड़े और का हुए नाश्ता पानी के, नहीं तो दुआरे पहिए तो कहाँ से नाश्ता पानी हुए? कुछ चाय नमकीन बिस्कुट तो मंगवाइन का पड़े। अरे हाँ जी, जाता दुकान से कुछ सर सामान लेहे अउत्या, जानता है? अरे ए संगीता बहिनी, संगीता बहिनी, जानती है, हमें तोहार तीनों नंद बहुत पसंद है बाटी, जानती है बहिनी? और जानती है बहिनी, हमें मनोरमा जी सब बताई ही कि वे गरीब ही हैं, कुछ दे ले ना पाई हैं। तो ये बहिनी, हमें दहेज नाय चाही, हमें बस खाली बिटियन का विदा कइ दू, बियाह कइ के, जे एक ठो एक सेट कपड़ा पहिनाए पहिनाए, उहे होतना हमें चाही। और हाँ, जितना बरतिया आई हैं हमरे, उनका अच्छे से बढ़िया से खवाए पियाए दू, बढ़िया स्वागत कइ दू। अपने नंदिन का जवन मन कहे तुहें बहिनी, जैसे मन कहे वैसे कपड़ा लत्ता पहिनाए के विदा कइ दू, वही होतने में हम खुश रही। और हमें दान दहेज नाय चाही। जानती है, जब तोरे कुछ नाय ना। अब बिटिया तो भाई हमें बहुत पसंद है तोहार। जितनी दो तीनों को, तीनों बिटिया हमें बड़ी पसंद है। अब तीनों बेटवन के साथ ही शादी यक्के मड़ई करब सबका, यक्के घरे से। अरे अम्मा, ई तोहार ई एहसान हम कब्बो न भूलब ए अम्मा। जानती है, तू केतरी नीक के बाटू कि हमरे तीनों नंदिन का पसंद किहू, दान दहेज कुछ नाय मांगती है, बस बरतिहन के सेवा करे के कहती है। ये अम्मा, तू केतरी नीक बाटू, केतरी दयालु बाटू। ये बहिनी, तोहरे सबके दुआ आशीर्वाद से हमरे सब कुछ भरा जरा बाय। हमें दहेज ना चाही, हमें लड़िका शुद्ध मिल जाए बस। जानती है, तो हमरे मन के बिटिया मिल गए हैं। अब हम शादी करे के ताईं तैयार यही। अब तीनों बेटवन के शादी यही घरे से करबे, तीनों बिटियन के साथी। जानती है बहिनी? ये अम्मा, जब तू शादी करे के तैयार है, तो हमहू के रिश्ता मंजूर है। हम बरतिहन के सेवा बहुत बढ़िया धूमधाम से करबे, और बारात तू लइके आयु बढ़िया से। जानती है अम्मा, जौन हमरे जुरे जुआए अपने नंदिन का दई के विदा करबे। संगीता बहिनी, हम चली थी अपने घरे। अच्छा, हम कहें लड़की देख ली तो वही लागे बताई। नहीं, नहीं, चला अम्मा, नहीं तो कब है दूरी जायु के बाय। ए जी, सुनता है, कहूँ काम धंधा मिला तो है कि ना ठिकान? चला आया मुँह हिलगाए वैसे नहीं। अरे यार, तुसे हम का बताई अब, जानती है, हमें कहूँ काम धंधा ना मिला कि कहूँ मिला हुआ है। पूरा दिन बीत गा काम हेरत हेरत, कहूँ काम ना मिला। और जहाँ काम चलता हुआ है, हुआँ लेबर भरा है, केहू काम पे रखता ही ना है ना। और का करी, का न करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बाटे, जानती है। हे जी, जब काम धंधा ना चले, ऐसे रहे, तब का हुए? शादी खोपड़ी पे आई गए, बियाह तीनों बिटियन के ठान लीन बाटे, कैसे पार हुए? बतावा, भले ना कुछ दिए लिए के बाय, लेकिन खवावे पियावे में तो लगबे करे रुपया पैसा। यक्को रुपया घर में नाय बाय, कैसे बरतिहन के स्वागत कीन जे अपने सबही? आए? यह साइत पे हमार सिलाई नाय चलती है, कपड़ा खराब हो जाए के कारण से हमरे लगे केहू कपड़ा लइके ना आवते सिलावे, जानता है? हमरे लगे यक्को रुपया नाय ना। काव करा जाए, काव न करा जाए, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, जानता है? अरे यार, हम तुसे का बताई संगीता, का ना बताई, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा कि भगवान कवन विपत हमरे तोहरे ऊपर डार देहे बाटे। बतावा। ए जी, जानत हउ, कहावतिया नाय सुने बाट्या, जब अपने लगे रहा तब भुइयाँ भगवती साथ दियत ही, जब अपने लगे नाय रहते ना, केहू साथ दियत नाय। आज अपने लगे नाय ना, तो अपने सबके केहू साथ दिए वाला नाय बा। आज अपने लगे होते तो दुनिया साथ देते, जानत हा जी। हे भगवान, हमें गरीबन का केतनी परेशानी, केतनी दिक्कत, केतनी मुसीबत उठावे के पड़त बा, ओका तो हम ही जानत बाटन। अगर गरीबों क जिंदगी जैसे यह सुंदर सुंदर फूल फूलान बाटे, काश ऐसे गरीबों क जिंदगी इन्हीं फूलों की तरह खुशियों से सुंदर मुंदर भरी रहते, त केतनी नीक लागत। मुला हमरे गरीबन के जिंदगी में तो सब दिन दुखइ झेले के बदा बाय, लागत है दुखइ झेलब, सुख तो हमें सबका मिले के नसीबइ नाय बाय। दुइ दिन में हमरे गरीब ननद के शादी बाटे, मुला हमरे गरीब के लगे कुछ नाय बाय कि हम अपने ननद का दई के पहिनाए के का विदा करबे, बरतिहन के कौने मेर स्वागत करबे, का उनका खवाउब पियाउब। हमें तो सोच सोच बड़ी चिंता हुअत बाय। अगर ऐसे हालत रही हमार, तो हम सुमित्रा के दिन वादा कैसे निभाए पाउब, कैसे पूर करबे हम? का करी, का ना करी? लेकिन ई फुलवा के बगलिया कैसे गठरी आए बहाई बाटे कि तब देखी, का जानी केकै आटा, कुछ कहा न केहू। लावा देख ली जी, जौन कहे कह दिया, बहिनी पारी रही त का करी, देखे लागे न। लावा देख ली, का आए धरा बाय, हम बांध के बहावा बाय। गठरिया तो बड़ी गंभीर लागती है, खोली तो पता लागे का रखा बाय हम। हे भगवान, इतना सारा पैसा भला एका की छोड़ी गवा? शायद हमें ऐसे लागत बा केहू भुलाई गवा, यही से ई पैसा हियाँ परा बाटे। यहका पाए यही तो हम यका यहीं लइके बैठी त है। जब तक उ इंसान ना आए तब तक हम इंतजार करब, जब आए तब रुपया दइ देबे, अपन लइ ले तो लइके चला जाए अपने घरे। अब माना हम धइ के चली न जाई, केहू दूसर के हाथे लाग जाए, और उ इंसान लालची रहे लइके चला जाए, तो बेचारा तो हाथ मल के रहि जाए। इससे अच्छा जब तक उ इंसान ना आए तब तक हम ए रुपया के देखभाल जरूर करब। उ का है ना, आन के धने पर लालच कबो ना देखावे के चाही बहिनी। तो ऐसे का करे के आन के धने पर लालच देखाई, जेके हुए लइन जाए अपन। अरे राम हो, पता नहीं काहे बैठे बैठे हमरे कब्बे से बड़ी ओंघई लागती है, ऐसे अखिया झपकती है हमार, पता नहीं कैसे। अरे बिटिया, इतनी रुपया तुहैं मिली बाई, ई हमरी तरफ से एका अपन तोहफा समझू। ये बिटिया, ई तोहार हुए, एका लइ लिया, एका लइके जाए अपने घरे। ये बिटिया, उ का है ना, आज तू हमें बड़ी दुखी देखात रहू, तोहरे ऊपर कौनो ज्यादा संकट परत, मुसीबत परत तो तू यही जगह पे आवत हू, हमेशा अपन सर के बोझ हल्का करे। तो ये बिटिया, बहुत दिन से तुहें देखत ही, लेकिन आज हमार मन कहिस कि तोहार मदद करी। ई रुपया लई जा बिटिया, तोहार हुए। ई सारा पैसा तोहार हुए, केहू का रखावा ना, तू जा लइके ए बिटिया। जानती है, ई पैसा तो तुहका हम देहे यही, एका अपन तोहफा समझ के रख लिया बच्चा। ई का हम देखी त है सपने में दादा कि हमें माता जी मिली, आ कहीं रुपया लइके जा बच्चा, तुहें ई तोहफा में मिली बा रुपया। अब का करी, हम जाई लइके कि ना जाई? लेकिन जब माता जी हमें कहि दिही कि जा लइके, तो हम लइके जात ही। जेकै हुए, अगर हमरे घर ले पहुँच जाई, तो हम ई रुपया वका लौटार देबै, और नाही तो अपने खर्च में लगाई लेबै। का करबै? जब माता जी हमें अपन आशीर्वाद दई के गई, तो हम जरूर ई रुपया अपन लइके जाब उनके आशीर्वाद। अब हम जात ही घर का लइके। अरे भौजी, तू सुबह से कहाँ चली गए रहू? हम सबही तोहार केतना इंतजार किहन। अबहीं के आवती यहाँ, अबहीं खाना ना खाए बाटू, तू सुबेरे से वैसे बाटू बिना खाए पे। रे ननद जी, जानती है शादी बियाहे के घर, तोहार शादी नकचाए आई, 2 दिन बाद शादी बा, अपने अपने ससुरे चली जाबू सब जनी। जनती नहीं यहाँ बच्ची, शादी बियाह में भाग दौड़ लाग रहत है इधर उधर, कहूँ कुछु नाय ना, कहूँ कुछु नाय ना। तो सामान लावे गए रहनी ए बच्ची, सबेरही। 2 दिन बाद तीनों जनी डोली में बैठ के विदा होइ जाबू, तो तोहरी ये भौजाई का के पूछे खाना पीना? केहू पूछत्तर बाय? जब तक बाटू तोरे सब जनी पूछत यहाँ कि भौजी अबहीं खायू नहीं, आ जौने दिन ना रहबू वही दिन भौजी का के पूछे? आए बच्ची, तोरे सबई खाए लिया, अब हमहू खाए लेबै। चली गए रहे सामान लावे। ए भौजी, तू ऐसे कहबू ना तो हम शादी ना करबै। जानती है भौजी, तोहार बात सुन के हमरे बड़ी रोवाई आवती है भौजी। हमरे सबके गए के बाद तू बहुत अकेल होइ जाबू, बहुत उदास रहबू भौजी। हम जानत ही, तोहारी खामोशी बतावत है भौजी कि हमरे सबके गए से तुहे ये घरे में बहुत खराब लागे भौजी। अरे बिट्टी, तो तू हमरी वजह से अपन जिंदगी बर्बाद करबू? तू शादी न करबू? आज नहीं काल, 4 दिन बाद तो तुहे शादी करइन का बाय। ए बिटिया, हे ननद जी, जी बिटिया का जन्म लेहे बाय, ओका आन के घरे बिना गए फुर्सत नाय बाय। हमहू तो केहू के बिटिया रहेने, केहू के घरे आई अही, ऐसे तुहू सबका जाए के बाय। जानती है ननद जी? लेकिन ए भौजी, जब हम सबई चली जाबे तो तू खाबू ना, तू अपन ख्याल न रखबू। हम जानत ही भौजी कि तू का सोचत हो। तू इधर उधर में घूमे के चक्कर में तू कितनी दुबराई जाते, कितनी पातर होइ गे बाटू ए भौजी। तू खाना पीना ना खातू, ऐसे करबू तो तू शादी ले बीमार पड़ जाबू। ए बिट्टी, तू चिंता न करा, हम सारी ख्याल रखब आपन। तू खुशी खुशी अपने ससुरे जा। जानती है बिट्टी, उ का है ना, शादी विवाह के घर आट नकचाय आवा बा, तोहार बियाह 2 दिन बा, तो यही भाग दौड़ में ना खाना पीना के खाए के छुट्टी मिलती है। सर सामान खरीदे के बाय, सब कुछ जुहावे के बाय। जानती नहीं है बियाहे गौने में कितनी का का लागत खर्चा। यही सबसे ना अबहीं आपन ख्याल कर पाइत है, नहीं तो काहे नहीं आपन ख्याल करब बहिनी। हाँ, चला खाना निकारा, तो वही लागे सबई खावा जाए। ए बच्ची, चला। ए जी, देखा ना, हमार तीनों ननद कितनी आज अच्छी लागती हैं, कितनी खुश से लागती हैं। हम तो सोचे ना पाए रहन कि हम अपने तीनों ननद के शादी कर पाउब, जानता है। लेकिन हमरे ननद के शादी तो बड़े धूमधाम से भगवान कराए दियत बाटे। भगवान के भरोसे हम सब कुछ छोड़ दे रहन, भगवान वही पूर करिहें। आ सब मालिक के कृपा है, सब धीरे धीरे पूर होई गवा हमरे ननद के शादी में। सारा तो व्यवस्था हम कइ लेहे अही, खाना के जुगाड़ कइ लेहन, हलवाई के जुगाड़ कइ लेहन, टेंट के जुगाड़ कइ लेहन, आज मेहंदी के रसमो बाटे। एक चीज तो हम भूलिन गएन जी। उहो हम कैसे भूल सकी थी? हमार तो दिमाग ही ना काम करत बा आजकल। शादी के जोड़ा जौने में हमरे नंद विदा होइहैं पहिन के, वोका तो हम लाइन नाई ना। अब हम का करी? आधा से ज्यादा तो रुपया खर्चा कइ देहन। ये से कुछ करी त है, जौन पैसा बचा बा, अब हम जात ही रपट के अपने ननद की ताई शादी के जोड़ा लइके आउब खरीद के, वह पहिनाए के अपने ननद जी का विदा करबै हियाँ से। नहीं तो हमार ननद जी का पहिन के विदा होइहैं? हम जात ही तुरंत बाजार, बाजार से लाए के तो खरीद के पहिनाउब अपने ननद जी का, तो वही लहंगा में विदा करबै पहिनाए के। लहंगा तो बड़ा सुंदर बाय, बड़ा अच्छा लागत बाय। ई लहंगा पहिन के हमार तीनों ननद बड़ी सुंदर लगिहैं शादी में, बड़ी खूबसूरत लगिहैं। अपने तीनों ननद की ताई इहे लहंगा लइके चलत ही खरीद के। इहे तीनों लहंगा पहिनाए के विदा करबै अपने ननद जी का, है नहीं तो। ए भाई साहब, ए लहंगा के दाम का बा, बतावा जाए, कितने दाम में बाटे ए लहंगा? अरे बहिन जी, एक लहंगा 30,000 के बाय, जानतिया? और तीन लहंगा लेबू तो 90,000 के पड़े जाए के तोहार, जानतिया? अगर लिए के होए तो बतावा, हम लहंगा पैक करी, 90,000 रुपया दियो। हे भगवान, ई का कहता भाई साहब, 90,000 के लहंगा? इतना पैसा तो हमरे लगे भाई हइयो नाई बाय। देखा भाई साहब, कल हमरे तीनों ननद के शादी बाटे, और हमें तीन लहंगा दे दीन जाए भाई साहब। कैसे न कैसे कइके हम आपके कर्जा बाद में चुकाए देबे। जानता है भाई साहब, हे भाई साहब, हम बड़ी उम्मीद लइके आई यही तोहरे लगे, ई लहंगा हमें दीन जाए भाई साहब, हमरे ननद का लहंगा पहिनाए के विदा करे के बा। ये भाई साहब, हमार बात मान लियो भाई साहब, हमें लहंगा बड़ा पसंद बा, हम लइके जाब तो हमार तीनों ननद बहुत खुश होइ जइहें लहंगा देख के। थोड़ा कमे रेट में लगाए लीन जाए भाई साहब, लेकिन दीन जाए, हमें वापस न लौटारा जाए भाई साहब। वो का है ना, अगर कुछ पैसा रह जाए तो हम आपके दुकान में कितना कुछ कपड़ा सिल देबे और आप लाके बेच सकत है उ कपड़ा। बहुत प्यारा प्यारा लहंगा वहंगा सिली थी। ये भाई साहब, धीरे धीरे कइके सारी कर्जा आपके चुकाए देबे, लेकिन हमें लहंगा दे दीन जाए। एक बात कही, ई सड़क पर के ठेला ना आटे कि ठेला पर धई के बिकात है। गुदरी बाजार से आवा बा लहंगा कुर्ती खरीदे पहुँच गऊ। जानती है, ई शोरूम आए, बहुत हाई फाई दुकान के दाम बा यहाँ के। और चुपाई मार के अपन इज्जत संभाल के चली जाए यहाँ से। ई लहंगा ना दिए तुहैं। जब तोरे लगे हैसियत ना रही तो खरीदे का करे आई गऊ, पहुँच गऊ? बतावा, पैसा कौड़ी एक्को ना लइके आई बाटी, आई बाटी लहंगा लिए, चुपाई मार के चलिन जाऊ बस, एका जान लिहू। ठीक है भाई साहब, हम जाते ही चली जाबे। जब हम खुदा एक दर्जी यही, तो हम अपने तीनों नंदिन की ताई अपने हाथे काहे न लहंगा बनाए सकी थी? अपने नंदिन की ताई हम बहुत प्यारा, बहुत सुंदर लहंगा बनाउब शादी में पहिने की ताई, और उहै लहंगा पहिनाए के अपने नंदिन का विदा करब हम। अब हम कहूँ न जाब शोरूम से लहंगा खरीदे। जब इतना पैसा कौड़ी ना आए ना, तो कहाँ से लाउब? 30-30, 35-35 हजार के लहंगा मिलत बाय। ऐसे अच्छा लहंगा के कपड़ा खरीद के अपने तीनों ननद की ताई हम लहंगा सिल दिया बढ़िया अच्छे से। हमार तीनों ननद बढ़िया शौक से शादी के जोड़ा में पहिन के विदा होइ जइहैं। हर लाख लाख धन्यवाद हुए भगवान, जौन इतनी अच्छी रास्ता हमका देखाई देहा। रात दिन एक कई के कल तक का अपने ननद की ताई लहंगा जरूर तैयार करबे विदाई के समय ले। आ लहंगा तैयार कई के अपने ननद जी का पहिनाए के हम विदा करबे तीनों जनी का अपने हाथे के लहंगा सिला। अरे राधा, नीलम, गौरी, तोहरे गरीब भौजाई के तरफ से ई लियो, हाथे के सिला लहंगा हम तोहरे सबकी ताई बनाए यही अपने हाथे से सिल सिल। बहिनी, ई तोहरे शादी के जोड़ा हुए, यही के पहिन के तुहें सबका विदा हुए के बाय, जानती है? अरे वाह है हमारे भौजी, इस हमरे शादी के जोड़ा तीनों जनी के ताई बड़ा सुंदर बनाए है भौजी। ये तरह नीक के लहंगा शोरूम में 10-15 हजार के खरीदे लागा तबो तो न मिले भौजी, जतरा सुंदर तू बनाए के देहे बाटू भौजी हमें। हमें तो बड़ा पसंद बाय ये भौजी तोरे हाथे के सिला लहंगा। हाँ ये भौजी, ई लहंगा बड़ा महंग लागत बाय, आ बड़ा सुंदर, बहुत खूबसूरत लागत बा भौजी, बहुत ही अच्छा लहंगा बाय, हमें तो बड़ा पसंद आवा ये भौजी। हाँ भौजी, ई लहंगा तो बड़ा महंगा लागत बा भौजी। तू तो हमरे शादी में पहिले इतना खर्चा किहू, अब भौजी तू इतना महंग के लहंगा गऊ हमरे सबकी ताई खरीद लाऊ, कहा करे इतना फोकट में पैसा खर्चा किहू? आए भौजी, सारा पैसा हमरे सबके पीछे खर्चा कर देबू, तो आगे तोहार खर्चा कहाँ से मिले? आए भौजी। ये ननद जी, चिंता ना करा बच्ची, ई लहंगा हम खरीद के नाय लाई यही, ई लहंगा कपड़ा लाए के हम तोरे सबकी ताई सिले यही बढ़िया से। जानती है, खरीदे गएन शोरूम में बड़ा महंग बताइन, तो हम गएन कपड़ा लइके तो तोरे तीनों जनी ताई लहंगा सिल के बनाए यही, रात भर मेहनत कई के। अब तू तीनों जनी जल्दी से ई शादी के जोड़ा पहिन पहिन चल के तैयार होइ जा, अब बारात आवे वाली बाय। ये बेटी, जानती है? ठीक है भौजी, हम चलते ही पहिन के तैयार होइ जाबे, तोरे हाथे के सिला लहंगा पहिन के जाब अपने ससुरे। हे भौजी, बहुत खूबसूरत लहंगा तू हमरे सबकी ताई बनाए बाटू। हे भौजी, ई तोहारे एहसान हम कबो न चुकाए पाउब भौजी। आज जान लेहन भौजी कि तू हमार तीन जनी के ख्याल हम्मा से ज्यादा रखियो। जितना प्यार दुलार तू हमका दिहू, इतना आज तक हमका अम्मा कबो न दे पौती। हे भौजी, इतने रूम धूम से हमार शादी किहू भौजी, ये एहसान तोहर कबो न चुकाए पाउब। अपनो हमरे भैया के ख्याल रखियो ये भौजी। हे बहिनी, तू तीन जनी आपन ख्याल रखियो। अच्छा, भगवान तुहे तीन जनी का हरदम ऐसे तोहार सबका जोड़ा सलामत रखे। भगवान हर एक दुनिया के खुशी तुहे तीन जनी के दिए। तू दू जनी ऐसे तीनों जनी जहाँ रहा, हंसत खेलत खुशी रहा ये बहिनी। का करी, सासू माँ के फर्ज निभाउब जरूरी रहा ना, तो हम सासू माँ के फर्ज जैसे होइ सका हमसे निभाएन। जो कौनो गलती भई हुए तो माफ कियो। ये तीनों बहिनी हमार, जाए आपन ख्याल रखियो। अच्छा ए अम्मा, हमसे कौनो गलती भई हुए तो हमका माफ कियो। हमार तीनों ननद बड़ी नाजुक हैं, इनका ख्याल रखियो। अच्छा अम्मा। अरे बच्ची, तू चिंता ना करा, ये तीनों हमार बिटिया यहीं जाती हैं, पतोह नाहीं। इनका हम खूब अच्छी तरह से ख्याल रखब, तू परेशान ना हुआ। हम जान लेहन तू केतना अपने नंदिन का मोहात हू, केतना केतना तू अपने नंदिन की ताक कई डारू। ये बहिनी। हाँ माँ जी, ये हमें भरोसा रहा तूसे। हम सोचे रहेन अपने ननद के बियाह जहाँ करबे, बहुत अच्छा घर मिले या बहुत अच्छा परिवार मिले, हमार नंदिन जहाँ रहे सुखे में रहे, हमरे नंदिन का कौनो दुख न हुए। जैसे सोचे रहेन वैसे तू मिली है बहिनी, हमरे नंदिन के ख्याल रखियो। हाँ तो ये बहिनी भैया हर, ई हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दिया, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। अब मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हर राम राम।